नदिया साफ नाहीं आवत है, यहाँ बड़े जोर से पानी बरसत है। का कहो, तोरे यहाँ नाहीं बरसत है? तोरे यहाँ मनहूसन से धरती गरुआत है, एक ताई नहीं बरसत है। कलुआ, तोसे बड़ा गदहा हम आज तक नाहीं देखे। सुखे काका, हमहू तोसे बड़े गदहा आज तक नाहीं देखे। अरे तो सब ई काहे भुलात हो कि हमहू यहीं बैठा हन? अब बनवारी भैया, एका का कहे के मतलब है कि तू हमहू से बड़ा गदहा हुओ? एक तो ऐसे जू कचुआन है, मन करत कि आत्महत्या कर ली और तू और जू कचुआए हो। का भवा बनवारी भैया? अब सुखे का बताई, बड़ी अपरसमाई है। आज एक ठौरे मच्छर मार दिए, तोहार भौजी हमका घर ही से भगाए दिहिन। लेकिन बनवारी भैया, ई तो गलत बात होई, एक मच्छर मारे के ताई घर से ना भगावे के चाही। याके खातिर हम लोग आंदोलन करा जाई, की खातिर हम सब हड़ताल की जाई। लेकिन बनवारी भैया, ई बताऊ, ओमा तुहार गलती तो नाहीं रहा? अब सुखे, हमार गलती किंचो नाहीं रहा। अब मच्छरवा के अतने खींच के लापड़ मारा कि वो तुरंते मर गवा। मच्छरवा के अतने गलती रहा कि उनके गाल पे बैठा रहा। तो तुरंते दिल्ली दरबार नजर आए गा रहा होई। मच्छरवा, उ तो तुरंते परलोक सिधार गवा। हम भौजी के बात करी थे बनवारी भैया। तोहर झिनकुआ, उ और ससुरा खपड़ी पे तांडव मचाए है। अब झिनकुआ तुहार कौन घर फूके है? वहीं तू हरामखोरवा के जानत नहीं हो, बलफवा पे उ हमार नाव लिखत रहा। तो हम पूछेन कि का करत है, तो उ कहत है कि पे तोहार नाव लिखित है, जब जली तो रोशन होइ जाई। तू ही कब्बो कहे होए बनवारी भैया कि ऐसन काम करो कि हमार नाव रोशन होइ जाए। अरे बनवारी भैया, याद दिलाए दिहो, एक दिन हमरे सथवा बजारे का एक ठो लड़की का आँख मार दिही। अरे बाप रे बाप, बाप एक नंबरी तो बेटवा 10 नंबरी। बाप न मारिन चिरई और बेटवा तीरंदाज। अरे सुनबा यार। हाँ हाँ, और सुनाओ। और सब बढ़िया है बनवारी भैया, आपन सुनाव। अरे यार, हम ई नाय पूछी थे, और सुनाओ, जौन झिनकुआ लड़किया का अखिया मार दिहिस, वाके आगे। तो लड़किया कहिस कि ऐसन है, हम ऐसन वैसन लड़की नाई हुई। तो झिनकुआ कहिस कि लेकिन चेक करत तो हमार काम है, बिल्कुल तोहरेन पे गवा है। ऐसा है ना, जब वो पैदा भवा रहा है ना, तो उके मामा कहिन कि ये हमरेन पे गवा है, और अम्मा कहिन कि बिल्कुल हमरेन पे गवा है, और ओकर मौसी कहिन बिल्कुल हमरेन पे गवा है। और दूसरे दिन जब नर्स निकरी तो ओका आँख मार दीस, तो हम कहिन कि अब बतावा कि केहे पे गवा है। केहू नाय कहिन कि हमरे पे गवा है, नाहीं हमरे पे गवा है। जब नीक करे तो सभे कहे कि हमरे पे गवा है, और जब खराब करे तो केहू ना कहे कि हमरे पे गवा है। सब तोहरे कारनामे पे जात है, तोहरे आदत पाए है, तोका तो हम फांसी पे लटकाए दियब सुखे। और उतरबो कब? काहे कि धान बैठावे के समय आए गवा है ना, और 10 मनई के ठेका लिया हन। हम इतना सीरियस बात करी थे और तोका मजाक सूझता है। यही जियरा कहता है कि मार दी खपड़ी पे कर्रे से, बस खपड़ी फाट जाए। फिर सोची थी कि माछी मार के फांसी के लिए जाए। झिनकुआ के बात करत हो, अतना होशियार है ना कि पूरे गौना में केहू नहीं ना। रुको, अपने काने सुन लियो। हे झिनकुआ, झिनकुआ रे। का हो ठुक्के चाचा, ओ सुखे काका? झिनकू, ई बतावा कि आदमीन के जिंदगी झंड होए के सबसे मुख्य कारण का हुए? देखे बनवारी भैया, नहले का जवाब दहला से दिही। अच्छा झिनकू, ई बतावा, कोई आदमी 8 दिन तक बिना सोए कैसे रह सकत है? रात भर सोए के। और अगर एक उंगली से हाथी उठाए हुए तो कैसे उठाए सकत हो? कागज पर लिख दियो हाथी और उठा लियो लप। अगर बनवारी भैया लावे तोहरे सबकी ताई दो आम, तो तू तीन जने मिलकर कैसे बटिहो? मैंगो शेक बनाए के। यही शायद गर्मी बहुत है, अब अगर बाजार से बनवारी भैया 10 आम लावे और पाँच सड़ जाए तो कतनी बची? तबो 10 बची, काहे कि जौन सड़ जाई ओका केला थोड़ी होई जाई। हाँ, अबकी यूपीएससी टॉप कर दे, तोहर साथ जौन किया। हूँ जौन हमार सुनबो ना तो जमीन के तर से पैर खिसक जाए। अरे उल्टा होई गो बनवारी भैया, पैर के तर से जमीन खसकत है, जमीन के तर से पैर नहीं खसकते। हाँ हाँ, वो हम चेक करत रहेन कि तोहार आईक्यू लेवल कितना है, सबके तो चेक करत हो। सुना, कलिया हम आवत रहेन लखनऊ। सही कहत हो कि झूठ है? जतना कही थे वतना सुनो, नहीं तो खींच के लापड़ मारब, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर न मिलिहे। अच्छा सुनाओ। आवत रहेन लखनऊ से गोरखपुर इंटरसिटिया, और राही मिल गए दुई जने अच्छे बाप के बिगड़ी औलाद। अच्छे बाप के बिगड़े औलाद नाई, अच्छे बाप के नालायक बच्चे। अरे ठीक है, सुनबो यार। और जब एक दाईं हम, तू और झिनकुआ ग्वालियर बलौनिया से लौटा गवा रहा, टीटी पूछिन झिनकुआ से कि तोहार बाप का करत हैं? झिनकुआ कहिस कि जतरा मम्मी कहत ही। देख सुखा, बीचे में ना बोला कर, नहीं तो हमका जानत है ना कि हम मारित कम है और लतियाई ज्यादा है। पहले सुन लियो और मजा ना आई तो कहो। और मजा ना आई तो? तो 10-20 ठो और छोड़ब। जब लखनऊ से लौटेन और ट्रेन में बैठेन तो दुई जने और मिल गए। उन दुइनो मा से एक जने कहिन कि हम अतना अमीर होई ना। देखो, ओके बाद 500 के नोट निकारिन, गोलियस गोलियाइन बीड़ियस। माचिस लगाइन और पिए लागे और कहिन कि हमसे अमीर मनई केहू है नाही। अच्छा। तो उनके कारनामा देखे के बाद एक और जने दुई ठो 500 के नोट निकारिन, गोड़िन यस घोल के और सिगरेट यस जलाए के पिए लागे। कहिन हमसे अमीर ई धरती पर केहू हइये नाही है। अच्छा, देश चुनौतियों से नहीं, इन चूतियों से परेशान है। बौरहे जब तक जिंदा हैं, हुसियारो बेचारे परेशान रही। अरे अइसन नाई है, ई बौराहे जब तक जिंदा है ना, तब तक हुसियारे खाए बिना ना मरिहैं। तो हमहू जब दुइनो जनन के कारनामा देख चुकेन, तो हमहू झोरा मा के निकारेन चेकबुक। कौने बैंक के? अरे यार सुखे, इतना खाता है कि यादे नहीं रहा कि कौने बैंक के चेकबुक निकाल डाल। अच्छा तो सुनो आगे का भवा, निकारा चेकबुक और भरेन उहाँ 5 लाख रुपए और साइन किए। वहाँ कर हम सिगरेट यस घप बनाएन और माचिस लगाए के पिए लागे। तो हम कहेन अब बताओ। आए गए ऊँट पहाड़ के नीचे। बिना नुकसान किए खर्चा कैसे कीन जात है, घमंडी लोगन के घमंड कैसे तूरन जात है और चूतियन के मुंह पे चूता कैसे मारा जात है, हमसे सीखो। या देखो, तू हियाँ धसा हो और हम पूरे गांव में ढूंढ आए। अरे का भा महारानी, कौनो गलती होई गई? तो हियाँ बैठ के रमझल्ला मारत हो और हुआँ धाने के बिया सब साँड़ चर गए। अरे महारानी, जब यहाँ गाय का गौ माता कह के गोटी खवैबो और साँड़ का हट हट कह के डंडा मार मार भगैबो, तो और का होई? मने ई बताओ कि तू कहा का चाहत है? हम नाई, मने तो लागत है कि सड़वे कहा चाहत कि गाय तुम्हारी माता है तो हम तुम्हारे वो हैं। झिनकू के बप्पा, ई जान लियो, यही मेर चरिन है सड़वे कि हमार दिमाग नाय काम करत। आखिर दिमागवा रही तब तो काम करी ना। काऊ मुन्न मुन्न करत हो, थोड़ा तेज बोलो। कही थे कि जाई थे, तीन चार बोरा खाद बोए दी थे और पानी चलाए दी थे। बस जौन बचा है वो साफ हो जाए। हाँ तो महारानी समझियो, संतोखम परम सुखम। संतोष सबसे बड़ा धन है। लेकिन बड़के बप्पा संतोषवा के बप्पा काल संतोषवा के लाठी लेके खदेरे रहे, कहत रहे कि संतोषवा हमरे घर में सबसे बड़ा निकम्मा है। अरे भैया, हम उ तोहरे दोस्तवा लखेरा लखंडुआ के नहीं बात करी थे, हम संतोष सबर के बात करी थे। अच्छा अच्छा, I am don't understanding। तो भैया लोग, आप लोग पहली बार आए हो, कमेंट कर दिया करिए, आपका नाम कमेंट में लिया जाए। रामू कार्टून। और वीडियो लाइक जरूर कर दिया कर और शेयर भी कर दिया कर। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।